अँखिया देख के चला अँखी से। हाँ, तो मेहरारू तई है जौन सेक्स। आय? Sex press. Sex press हो। बैगन। हाँ, तही तो बनी है, उहे जौन तई कहत है, इतना अन्हरान है, आराम से आवे के चाहे ना, जौन इतना चापे चली आवत हो। जब हम अन्हरा है, चोट लौकत ना, तू देख के चला, आय? जब जानत हा हम आवत है, त का जरूरी है बीच में टपके के? बात तो सही है। हाँ, ई तोहरे मतलब मौसी के रोडवा हो ना? नहीं, तोरे माई बाऊ खाओ ना, तोरे माई बाऊ खाओ। हाँ, तो देख के चला करा, नहीं तो ना, एक दिन ऐसा एक्सीडेंट होए कि का खाई लेबा तू? हैं? का खाई लेबा तू? का खाई लेबा? कुछ खाई लेबा? एक चीज बताई जाई ने, आई है हमरे गाँव में ना, लागत तोहे पता ना हो गई। जानू, नहीं तोहरी की नहीं लवंडिया के ना, वही खसियो वाले अपने रूमवा में हलाए के ना ठंडवा जब सही हो जाबू। के हाथ ठंडवा दे। ई जवन हाथ है तोहार ना, अपने काबू में कैले, नहीं तो हथवा तोड़ के तोहरे हाथे में दे देब। दा तोड़ के, दा तोड़ के, दा तुम्हारे हाथे में तोड़ के। देखे। दा, दा देखे, कैसे तोड़ दे देता। आय, कैसे देबा तोड़ के? हम तोहार हाथ ऐसे में तोड़ के तोहरे हाथ में दे देब, समझे रहा? हे देखा। नाहीं बोलित, नाहीं बोलित जे, सोचे जा बुढ़वा बेचारा वैसे भी इतना गरीब बा खुदहिन, पूरे फाड़ के दोस्तों दिखावत चलाता। तही फारी है रे, समझी? हम फारी है? और एक चीज बता। हम कब फारी है? हम कब फारी है? करी मौसी के लिलगाल है, ये चाप के वहाँ ही मार ना। हमरे माई मौसी के लिलगाल है जाए, हमरे का ले जाए? तोहरे नाई है का माई मौसी? करे कौन घर में है कहीं? हेलो, ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अब चाहिए? डेराता ना, ऊपर से बताओ था बुद्धि। नहीं है। आजकल थी ना अपने दीदी के बताई। दीदी के बताओ, जो गड़िया में ना पूरा हाथ वाला ऐसे हिलाए ना, तब सही रहा। हाँ, जो बताओ अपने दीदी के, तोहरे दीदी से ना डराई गई, तोहरे दीदी के गड़िया में डाल के हाथ हो हम हूँ। अरे, अरे, अगर गाड़ी में औकात ना तो यही रहो, यही जाके अपने दीदी के भेज। हाँ, यही कथा बिना रही रे, जो तोहरे दीदी के अगर औकात है तो भेज दी, हमरे घरे बता दी पी के दादा, समझी? तोहरा, तोहू के ठंडवा के रखा दी। आओ, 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 ठंडवा दी, आओ, मामा। आओ, आ जा भी ना, वही खसियो वाले रूम में। का उहाँ भागत है, आवा लगा। कैसन ठंडवा ना कि तू दोबारा आवे के नाम न लेबू, समझू? के चोदो, मामो तेरा बहिन के चोदो, महावीर बावला तेरा मैया के चोदो वाला। A few moments later. ई ना पूरा एकदम कुकुर बिलार मरी है, एकदम दिवाली चढ़ के पूरा खोद। अबे साले। एकदम बकचोदे है का? हैं? तो लौको तो करता है ना, अनहर मतिन चलते हैं। अरे भौजी, कहते ने दुआले गलहा खोदे हो। कुकुर खाने बा, पानी बरसत रहा, ये कुकुर खड़ खड़ बैठा था। अच्छा, ए भौजी, एथे बात पूछे के लहा तो होते। हमें टाइम ना है, जब ना दुआरे पर, ठीक है? ए भौजी, देखा, तू जौन चाह, तू हम चाह देई थे, तन्नी तेथे बतिया बताए दमहू ते। पूछा, अच्छा, पूछा। ई चाहत है भौजी, तोहार बहिनी ना देता थे तहाँ देन। तू बहिनी से का करबा? आय, बहिनी से कौन मतलब बा, तोसे कौन काम बा? ऊ ना, दैथे पूछत लहे, और तवन ताम, तौनो ताम ना लहे, खाली पूछत लहे। तो हम तो तोरे बहिनी ना पूछित। देखे, वो लित्तेदार है ना, थोड़ा सा लित्तेदार के पूछे के चाहे ना। बात तो सही है। कौनो जरूरी ना रिश्तेदार, तू ही बिदा ना परी है, तू पूछबा तब थुआ होई ना, इतना होई है। ए समझा? बाबूजी, ओ नहीं ना, सही बताई, हम तब बैठे तो दत रहे, लेकिन वो देखाते ही ना है। अपने ना बहिनी के जाके तोदा। समझा? वो ना, वो तहत रहे, तहाँ दैन वही तोदा, मतलब वो। अबे साले। खोजत रहे। हाँ, वही तोदत रहे। तोदत ना, खोजत रहे। हाँ, वही, वही। A few moments later. बतावा, एम्मा कुल पानी भर गया है। हम का बताई, पानियो देखा हल्का हल्का आ गया, लेकिन का ई बतावा। ई बतावा तू, काव कहा है? आय? क्या? काव कहा है? ई कहा गाँव पुरखा लिहाज का, इठक जात बुढ़ऊ लागत है, बुढ़ऊ। और तू जौने मन का तौने कहा था, है? गाड़ी में का था हाथ ना आवे के? हाथ नहीं में गाड़ी में। आय? का हम कहे रे, तै के का कहे है? का रे बहिनी के? कि तोर बहिनी को हाथों ना गाड़ी भी लाई तो के? हाँ, तो वो, ओसे ना पूछे, वो का करे से? तू चाहे जौन करे होए, उ चाहे जौन को तोहर कर हक राहत बोले के, आय? कम से एकर कम मतलब, ऊपर के लिहाज करत रहा। एकर मतलब उ चाहे जौन करे, ओके छूट दे है और हम तनिस बोल दे। तू लड़का है ना, बोल दे, बोल दे, हाँ, बोल दे। हाँ, तो ओके नहीं समझी है। इतनी पतिल के रास्ता है, एकदम सच प्रेस। आय? उ एक्सप्रेस। हाँ, का? एक्सप्रेस। हाँ, उहे बन के आवत रही, एकदम आँधी के नाईं, ऐसे उड़त उड़त आवत रही, ऐसे डायरेक्ट लड़ गया तो हम का करी? जेकरे औकात रहे ना, उहे उड़त उड़त जाए। तू बुढ़ाना खुदन ऐसे ऐसे के जात होबा, कहाँ से जल पाइबा? हाँ? एक चीज बता दे। हुआ आवत, तनका रुक तै भाग, हमार बोकड़ी सोकड़ी हम बांधी तो तै जो कायदे से। और आज के बाद ना गाँवपुर में रहे के होए, तो आराम से और शांति से रहा करा। बकरी वाला तहार जमाना का जो ठंडवावत रहा बकरी, समझा? अब ना ठंडवा पाइबा केहू। हाँ, न ठंडवाई पाइब, ज्यादा बोला जिन, पानी आइ गया। हम जाए बोकरी सोकरी आपन बांधी, नहीं तो ऐसे ठंडवाई ना। हमरो ना कपड़ा भीजाता, तोहर ना, तोहरे चक्कर में ना आए कि हाँ, हम खाली सुने हैं, तोहरे बहनी खतवा ना गड़ी मिलाई दे, और तोहरा तबे हाँ और हम लेके। कोई बोलो कहे, समझा? तोहरे जैसे कुकुर मुँह के लगबो न कहे। हाँ, तो कायदे से सीधे से चली जा। बकरी ना, बकरी वही जाके ठंडवा, चाहे बकरी ठंडवा, चाहे खसी, चाहे अपने माँ, चाहे बहन, चाहे जेकर मन करता है ठंडवा। हाँ, तो तोहू सबके ठंडवा जब समझू, कायदे से चली जाऊ नहीं ते। का कह देबा? का कह देबा? कुछ कह देबा? ये भाग। गड़िया, गड़िया। हाँ, हमारो मारे आवत है। मुझे ना दे, समझा? बताई दे हम, मार दे बिहान के केस होए, उहे मार दे, बुढ़वा कपार फाड़ गया। बलात्कार में फंसा देब ना, जिंदगी भर जो अबही थोड़ा बहुत है ना, एकदम हो जा, समझा? आराम से चला जा नहीं ते। सही होइ गई है, समझ गए होइहैं कदाई पे। अरे राम रे राम। चला जाए दे न, हमसे बोलबे न करब, नहीं सही में बलात्कार के केस में फंसाई देइहैं तो गड़बड़ाई जाए। बोलबे नहीं, सही कहे है। जल्दी बलात्कार केस में सब फंसाई देब ना, ओ दिन एकदम समझ ला एकदम उतार का हो, का इज्जत है, ठठरिया जो वाला रहा था, का हो? कंकाल, कंकाल का रहा था? हाँ, वही बात है। हाँ, चल जो, हाँ। जो, हाँ। इज्जत से रहा करा, समझा? इज्जत से रहा तो अपने बहनियों को समझाई ली, संभार ली, बताई देते ही हम। हमार बहनिया तो आई हो नात रिश्तेदार में, तो कह देत है कि हाँ, चला, हम ना केहू जानत पहचानत है, लेकिन तू चिन्हत रहा ना, तू जानत रहा ना। हाँ, तो इतना ओके समझ में आवे के चाहे कि का करे, इतना बुढ़वा से लगे के चाहे। जब बुढ़वा ऐसे छिनरा बा, कहा तो गाड़ी भात तक ठंडवा देबै, खसियो के ठंडवा देबै, तो उ तो आपन नाहीं बताए से, उ नाहीं बताए से बाजे लाग है हमसे। तो बाजे का तो छोड़ दे, का तो डराई जाए। हाँ, तो उहे लिहाज मनाए है, नहीं तो का जनी कहाँ कहाँ हाथ लगाई जाइत हम ना, ओनहु जान जाती। हम जहाँ जहाँ हाथ लगाई देब ना, तुहू जान जाबा, समझे रहा। और हमेशा मूड जिन खराब करत रहा। गाँव पर रहे को, अगर जिए को, तो सही से रहा, नहीं तो मतलब उ बुढ़वा से तोर बहिन बाजे? बुढ़वा से बाजे रे? जब बुढ़वा छिनरा रहिए, बुढ़वा उल्टा सीधा बोले, केहू भी बाज सकत है, केहू भी मार पीट सकत है, समझा? हाँ, तो ओके नाई समझाई है। बताओ, ओकर ओतनी बड़ी होई गए, और बियाह शादी हमें लागत होई गया हो गई ओकर, और आई के यहाँ हमसे ऐसे बाजत, ऐसे, ऐसे बाजत, ऐसे पटकी पटका करत है, बताओ। और तू ना हमसे बाजा है, कौन जरूरी है पकड़े के? हाँ, बताए है तो हैं। आए है, बताए है। वही जाके अपने हाथी के ठंडवावा करा, जौन तार हथिया है एक ठे। हाँ, तब जो कायदे से जो। हाँ, तो जाबे का, का तो यहाँ आहे, रहे का? बस अब ना भीजत तोर, अब ना भीजत तोर। पानी गया। हाँ, तो आओ, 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 झगड़ा कर ले पहले, हम तब तक बोकड़ी बांध लेते, झगड़ा कर ले तब जो। मैं कौनो जोई ना, तो कैसे झगड़ा करे के? हम जा, अपन तू बोकड़ी में बांधा, अब हम बाई चांस खोखा ठंडवावे लगबा, तो मने लजाए जाए। हाँ, तो जा, तू सब बची रहा, ठंडवाई बोनहन के तोहन ना ठंडवावत है, तू बची रहा, नहीं तो कई दिन तोहन के निहुराई ठंडवाई दे। बकरी, का कहा? कुछ ना, हट। बकरी से जब खाली पाया ना, तो अपने हाथ ही चला जाए ठंडवावे, समझा? और ज्यादा बोला जिन करा, समझ जाए के दाए के। बकरी मौसी के लिलगा ले जाए, नहीं सबके एक्कौ दिन अकेले पाइब, तब नहीं सबके बताइब। अब वहीं ते का देखी है हमार, एक्कौ दिन देखाइब आपन जब जलवा ना, तब समझ में आए। कहो बूढ़ा, कहाँ गए रहू? तोरे घरवा हम गए रहू रहल लेके। बोकड़ी चरावे गए रही। बोकड़ी चरावे गई रहू, बोकड़ी तार घरे पहुँच गया, लेकिन तू अपने बुढ़ऊ ना ठंडवाए पाऊ तू। अबही देखे में तो इतना जवान और बूढ़ा अथुआ मोटा ठाऊ तो ठंडवाए ना पाऊ तू बुढ़ऊ कपड़े। तो तोहई ठंडवाए देबू का हो जाए? सही बात हौ, तबे बुढ़वा इतना मनमानी हौ। बुढ़वा जाए के हमरे बहिन के उल्टा सीधा बोलत रहा, का तोरे गाड़ी में हाथो ना ठंडवाए दे, तोरे बहिनी गाड़ी में हाथो ना ठंडवाए दे। तोहर बहिन पचबरतिन थोरो रही हो, ये कुछ कहे होइहैं तबे बुढ़वा गाड़ी में हाथवा ना बता। तो बुढ़वा ऐसे खुदाइन बा के कुछ कहे चाहे ना, मुँहे लागब जरूरी रहत हो के, उ चाहत हमें मुँहे सब लागई। जब तू सब जान गया हो तो बुढ़वा के रास्ते का तू सब भिड़ात हो? बुढ़वा के रास्ते केहू ना जाए, बुढ़वा खुद अपने सबके रास्ते आवत हा। और बुढ़वा कितना ना केहू पर बुढ़वा के रास्ते केहू जाए। जब एक दाग जान गया हो तो रहन जिन लइका आवा करा करा। वही जवन करे के रहा, वही बुढ़वा से निपट लेवा करा। तोहरी है ओरहनो देह बेकार है, समझ ला। हम ओरहन अब ना लेब, ओरहन लेत लेत तोहरे मतलब कौनो मतलब है जैसे ना रहा, जैसे लागत है कि अगले बगले खाओ गाँवपुर के हाउ। आखिर हम केतना ओरहन ले, जब समझाए ना पाऊ तू, समझावा का ना करे, ऐसे करत है। समझाए थे तो, समझाए का करब? एक दिन आराम से, कायदे से, संतुष्टि समझावा, काहे तू दूसरे के चक्कर में पड़ा था? बहुत हम समझाए भए। उ नदीगाड़ा छिन रहा। तोहाँ बताउ दे है कि बार बार हमरे के ओरहन जिन लइका, ओरहन कौन फायदा पावत हो? कौन फायदा का ना हो कि हम का करी बुढ़वा के? बुढ़वा तो वैसे हाँ, तो हम समझा समझा थक गए। हाँ, तो जब समझाओ समझाओ थक गए हो ना, परेशान हो गए हो, तो एक दिन मार के हाथ गोड़ बैठाए दे तोड़ के हम, तब वही हगनी मुतनी कुल करू। हगनी मुतनी करब, हथो गोड़ो तोड़ के बैठाए देबे, बैठाए देबू तू। तो हगनी मुतनी तब तोहहीं से आइब करवाई। हाँ, तो हम तोर घर थोड़े है हगनी मुतनी तहार करब। हाँ, तो हथवा खींच के ले आइब उठवाई। तब उनके बढ़िया समझावा ना, कहा तो समझा समझा परेशान हो गए। कहा थी हाथ गोड़ तोड़ दे, तू भी तो कहा था, तो कैसे मनई रहे? तोहरे केतने, कैसे हिम्मत पड़ जाए, तू हथवा गोड़वा तोड़ के बैठाई देबू। ई बुढ़िया सही में पागल हो एक नंबर के। एकरे मुँहे लागे, मुँहे लागे बेकार है। हाँ, तब आवा तू जा। एक दाग जान गया है, तब बार बार यहाँ चली आई है ओरहन ले। का बा बूढ़ा, कैसन बरबरात रहू? हवा गजोधर पतोहिया ओरहन रोज हम पावत है, रोज ओरहन ले। गजोधर के ना, हाँ। प्रदीपवा में। का बा बुढ़िया, कैसन बरबरात रही बहुत? बरबरात रहे, वो प्रदीप के मेहररुआ आवत है, रोज ओरहन लेके हमें। कहा तो बुढ़वा हमें रोज छेड़त है, और हमरे जौनों को बहिन के रोज छेड़त है। अरे नाही, सुन हम बतावत है, हम जात रहे बोकरिया उहे देखइ ने, त तइके भेज दे हम छोड़े, त हम आवत रहे, तू उहर दुकानी ओरी से आवत रही, बहुत तेज है एकदम, एकदम आँख मूंद के ऐसे, ऐसे आवत रही, और डायरेक्ट ऐसे आए के लड़ गए, उल्टा हमहीं के उ मारे लाग है। और जानती, हे ऐसे खूब एकदम आए के एकदम पटके पटका हमसे कहले, बताओ, अच्छा बताओ, ई जवान लड़की आए के वहाँ रिश्तेदारी में हमसे सोच बुढ़वा से बाजे लाग है। तब तो लजात ना आवत ओरहन लेके हाँ, बाजे लाग है। ओकरे बाद का कही जात है, हम खाली समझाइबे करे है और हमें कितना मारे सु, और एकर बहिन जवन आ रही, यह आए के मार के गई है हमें। अब हम खाली बोले ना। अब कहत रहे कि हथवा गोड़वा तोड़ के बैठा देब, एक दर उही हगी है मुती है। अरे तो हमें जनती ना है, हमहू हथवा गोड़वा तोड़े जानी थे। खाली देख, खाली लिहाज माने है, मतलब वो जवान पतोह और जवान ओकर बहिन, यही के नाते हम कहे, अब हाँ देश दुनिया में सब यही कहे न कि बुढ़वा बहुत हरामी रहा, मार देस, गोड़ टूट गए, मेहरारू के, मतलब मुँहे कवन जरूरी लागे वह तो हम कहे कि तनी भारी हिम्मत तोहरे बा, तू हाथ गोड़ तोड़ बैठाए देबू। हाँ, जब उ उल्टा सीधा बोला, खाली हम इतने बोल रहे हैं, जब उल्टा सीधा बोले लग तो हम कहे तोहू के ठंडवाई देब खसिवा जैसे, बोकरिया जैसे ठंडवाई, बस इतना ही कहे वह रहे। आए ओरहन लेके हमें कहा तू बुढ़ऊ के ना ठंडवाई सकतू, तो हम कहे तोहई ठंडवाई दे हो तू। हाँ, नाही हो, यहाँ ठंडवावे। चला बूढ़ा, चल, बोकरिया कुल आई गई ना? बोकरी आई गई, कुल बांध देखा, बारिश होत रहा, हाँ, बांध के हम आवत है। चला, आवा, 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 चला त। चल। देख के चला, देख के चला, तू इधर देखे कैसे चला था, आय? अखिए फोड़ जिन चला, समझा? वहीं रहा, वहीं रहा। एक्शन। देख के चला कर, अखी का फोड़ के चला था का? हाँ, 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 हम आई तो एक्सप्रेस भाई। एक्सप्रेस होता। कट। और एक चीज बताई जाई ना, जितना गरमान हो ना, एक ही दाई ठंडवाई भा। हम तोहके ठंडवा दे, समझा? ज्यादा जिन बोला करा, उल्टा सीधा हमेशा। और जब जाने था हम आवत हई, तो का जरूरी है आवे के? रुक गवा तो जब देखा था। हाँ, तोहरे बाप के और तोहरे मौसी के रोडवा हौ ने। तोहरे माई का, तोहरे बहिनी हे का। देखे, हे हथवा ने, कह दे एक ओरी कह ले, नहीं तो ने, एक दिन बुढ़ान है, हमरे मतिन जवान नहीं है, समझा? जीत ना पाइबा। तोहई सबके ना एक ही चीज सही है, हमार घर सही हो गई। वही में जौने में खसी बोकरी ठंडवाई थे ना, वही में ले चल के निहुराई ठंडवाई देब ना, तो एकदम तू सही हो जाबू। वही ले जाके ना अपने माई बहिन ठंडवावा, समझा? इतना तोहरे गाड़ी में औकात ना, हमें ठंडवा लेवा, हाँ? समझा? यही बात पे एक दाई चलतू न, अब ठंडवा के दिखाई देतू, हैं? ठंडवा, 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 ठंडवा दिखाई दे, ठंडवा के, हाँ, जा, जा, आराम चला जा। हाँ, चला जा, छिनरा नहीं ते। हाँ, तू चली जाऊ, बताई देत हई हम। भाई, फिर, भाई, फिर। फिर? ओ भाई, फिर, फिर भाई, बा? आय, आवा, फिर बा? देख ना तो जाके उहाँ खड़ा हो गया। डरपोक्का नहीं ते। तोरे पावत है लड़ाई झगड़ा करे। आराम से जा, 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 हाँ, जा, तो ई चीज बताई जाई ना। कायदे चली जाई, तो लड़की समझ के छोड़ देत हई, नहीं तो ऐसन ठंडवाई ना। हम बुढ़ापा के लिहाज के छोड़ दे, तो नहीं ये गड़ी में चप्पलो ना काट दे। हाँ, तो तोहरे गड़िया में हम और डाल दे चप्पलवा। आवा का भागत हा, आवा। भागत का है? बोले खाली दूरे दूरे बोले बिदा है। एक्शन। अरे बाप। अरे मैया, अरे मैया। देख के चला, अखी का फोट चल था। आए अखी फूट के बना हे देखे रे, हे, तोहरी के नाई हम सेक्स प्रेस ना है सब। लेक्स प्रेस होत है। कहाव ना या, कहाँ आई है? हाँ, तो वही तोहर जवन कहा था, समझी, तोहरी के नाई एक, हाँ, कौ कही है? एक्सप्रेस। हाँ, वही ना आई। आई है, जात है अपना तूफान मेल की नहीं बतावत है, हमें बुद्धि। तो तूफान मेल जात बा, त का करे बीच में टकराई बा? आई आराम से आइन जी होता। एक चीज बताई देई ना, जितना गरमान हो ना, कुल कट, अभी बोलब, अब जूम करके।